का जनी कहाँ गा है, अउबे ना किस। देखी, का हो? हाँ। का करत रहे राजू? बाबू, वह चूल्हा सैंतत रहे ना। अच्छा, अच्छा, बस सैंत वैंत लिया, भले किया है, बरसात टाइम आ, संझो होइ गया, हमें ये टेंशन होत रही, कहाँ है, हम जानेन कहूँ निकल गया है। का बताई, घरे दलियो खतम होइ गवा। दलिया यार खतम तो पंद्रहियन से बा, तो एक काम ना करते? हाँ। वह दो चार दिन नोनवा भतवा और बनाई ले। अरे नोनवा खतम होइ गवा। नोनवा खतम है बा? हाँ। का बताई यार, बड़ी गरीबी चलती है, एमन आतो बात केहू पुछैया नाहीं ने, अब्बे पैसा मांगत कहीं हमरे खुदे नाहीं। अरे गरीबी रहबे किस, वही पचवें पढ़े ही, कहूँ नात बात महा जुगाड़ लगौते तो तनकी कमाए उमाए चला जाइत। अरे का बताई भैया, हम तुम्हें भेज तो देइत, लेकिन जय नात बात हाँ सब बड़ मनई है, और दिन भर कमइहें, संझा दारू पीहें, और हमरे तुहिन अकेले यहाँ, हमरे ई डर लागत है कि भेज देई तुहका, उहे सिखाए न दे, और का सिखाए देइहें तो घरे की स्थिति देखते यहाँ का है। अरे तो अब खाए को न मिले अपने सबका, काऊ करा जाए, अब उहे आहे कि कहूँ न कहूँ जाए के तो कमाइन के परे। एक दू जने से बतलानो रहेन तो कहत रहे, "अबहीं लइ जाब, अबहीं तबहीं लइ जाब।" गरीबी बहुत बेकार चीज होत भैया, केहू सुनत उनत नाहीं। तो काऊ करा जाए, कुल तो खतम होइ के बाटे। अब खानो के जुगाड़ नाहीं ने, या तो उहे भात पानी खावा जाए, नमक हइयो नाहीं ने। रुका, अब देखा कौनो न कौनो जुगाड़ करी था। अब एका जुगाड़ करे के परे, एक काम करा, लकड़ी वकड़ी, कंडी वंडी बा? बस उहे लकड़ी न कंडी बची बाटे, अब चूल्हा सहित के आवत ही, घरे में कुछ ना बाटे, सब खतम होइ बा। चला देखत ही कौनो जुगाड़ हम करत ही भैया। अब हो फिर चला जाई जाने। नाही जा ना बाबू, रुका, एक बात समझ ला। का? उहे नोनवे लेहे आवा। हाँ। और दलिया रहा जा। हाँ, उहे का बताई? जानता है? एमन सोई थे, बहुत डर लागत रहती होती है वहाँ। अरे चिंता हमहू के लाग रहा था भाई, देखत आई सब गिरे वाला भा है, का बताई? और वह जौन अपने सबके तीन तीन दाँव कॉलोनी आए सबके, और अपने सबके तीन तीन दाँव ना आए। अरे अब का बताई, पैसवा ना होए के वजह से अपने सबके ना आया, इस बाकी सब तो बनवाइन लेहे आए। हमरे तुमका सब जने कह देइहें बड़ मनई है, और अब कौन बड़ मनई है, हमार गावा खाए कहिए ना, कागज में बड़ मनई होइ जाई थे। अरे ससुर कहीं कहाँ कुछ हइये ना। तबे कहा तही बाबू, हमका कहूँ भेज दे, हम जाई कमाई उमाई। चला ठीक है, अब सोचब, एक जने हमार दोस्त हुए, कुछ नशा पाती ना करते, उन्हीं के लगे हम तुम्हें देब भेज। अब तबे कुछ काम बने, कॉलोनी तो आए ना, काहे से पैसा जुहाए ना। जाता बाबू, उन्हीं प्रधान से 10-20 रुपया खर्च कइके उन्हीं से मिलता और कहता कि कैसे कॉलोनिया होए हमार, एमन बहुत दिक्कत बा हमरे सबका रहे। ओका दिमाग से निकाल दे, वो अपने सबके कुछ न होए। अरे कहियो गिर पड़े, यही मर मुरा जाए, जा। जौन भगवान करिहें, तू जा, एक काम करा, जा चप्पलवा उठाए लावा, और हम जाई कुछ जुगाड़ किहे चला आई, नोने ओने के कहूँ से जुगाड़ होइ जाए, नून ले आई, उहे चावल बने, उहे चप्पलवा उठा ले होते तो। जानत हा बाबू? का? अरे, ई चप्पलवा पहिनत हा, देखत हा, टूट बा, ई बहुत बेइज्जती होत है। ए, या साहब, आइ गे हो। आइ गे? हाँ। हाँ, हाँ, हाँ। अरे, बड़े साहब, बैठा, बैठा, बैठा। बड़े सही टाइम से साहब आइ गया। आवा, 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 फिर बैठा, साहब के गड़िया बाहर तो। अरे, हम खुदे बैठे थे। नहीं है, पकड़ ले भैया, साहब के गड़िया पकड़ ले। ठीक है, जा। ला, बैठा, बैठा, साहब, ये बैठा है, साहब, आवा, बैठा, बैठा। आवा, हाँ, बैठा। क्या दिक्कत है? अरे साहब, दिक्कत बहुत या, देखत हा, गरीबी है। हाँ। हमार कॉलोनिया तीन तीन दाँव आइस, ओ का नाव सनी लिस्टिया महा नाव वाव आइस। हाँ। हियाँ पहुँचत पहुँचत लिस्ट गायब होइ गए, ओकरी बाद कॉलोनियो ना मिली, का बताई साहब। तो प्रधान से बात नहीं किए कोई? अरे प्रधान का, प्रधान का हियाँ सुनबे ना करते। प्रधान से आप एक दाँव बतलाई लेते। हम मिला के बात करते हैं। हाँ, प्रधान से मिला के बतलाई ले साहब। ये गरीबी महा केउ सहारा है ना साहब के जान साहब, चाहे जौन हो हमार नहीं, नहीं, अभी 2 मिनट में बात हो जाएगी। अब घर दुआर तो आप देख ही ले कौन स्थिति में है, यही महा हमरे सब रहत ही। देख ले साहब, बलवाई ले, के जान अब की तोहार पुण्य प्रताप हो, मिलिन जाए। हेलो, हाँ प्रधान जी। हाँ जी, हाँ जी, कहिए तो। यहाँ है पंडित जी का यार, कॉलोनी वोलोनी नहीं दे रहे हो, क्या बात है? अरे वही आपके क्षेत्र के पंडित अंगद। अच्छा, अच्छा, इनके साथ थोड़ा हो रहा है, बताइए। ठीक है, आइए इनके यहाँ पहले 2 मिनट के लिए। अरे प्रधान भैया, जय राम। जी, जय राम, जय राम। बैठा, बैठा प्रधान जी। कैसे सेक्रेटरी साहब, याद किए? इन लोग को कॉलोनी में क्यों नहीं दिला रहे हो? इनका कॉलोनी कहाँ से दे दी साहब? 15,000 तो पहले तोहें चाही। तो हमरे साहब इतना पैसा नाहीं है। पहले 3 बीघा खेत बेचेन, तो प्रधानी लड़ेन, बड़ी मुश्किल से प्रधानी जीतेन तीन वोटे से हो, ठीक है। ओकरे बाद जो है अब बीघा बेच के नहीं हम इनका चली कॉलोनी दे दी, तो हमरे साहब इतना पैसा नाहीं है ना, हमरे जेबी में कॉलोनी धरी है। बात सीधी साफ है। आ तोहरे सबका खाली चाही घूस। 15,000 रुपया लेवे मारे हा बंदर बांट मचाए हा, सब जने हो यह करप्ट। और आज हमरे ग्राम सभा में बेइज्जती कराओगे, आज हमरे ग्राम सभा में बेइज्जती करावत है चार आदमी के सामने। चलो आओ, ऑफिस पे मिलते हैं। चला गए सब जने। अब ये सब जाने हो, ये कुछ करवाए ना पइहैं, सब भ्रष्ट है, इनका सबका चाही पैसा, पैसा है ना अपने जाना सबके। बाबू, ये सब सारे खुदे उठाए की रहेन। ये देइहैं ना कॉलोनिया वालोनिया, ऐसे चला गए। और तू 2 रुपया जुगाड़ करते, हम आजे चले जाए परदेस, ना तो यहीं जाके मर मुराए। अब तोहार उम्र समय हो गया, तो कमाए उमाए पउबे ना। नहीं, सही कहा था। सही कहा था। अब हम जाते हैं, एक जने हमरे साथी हैं, उनसे कुछ मदद मांग के लाई थे। अब बिहान तो निकल गया, सही कहा था। नहीं, जा लावा 2 रुपया, हम चला जाए कमाए। हाँ, ये काम चले ना।